नमस्कार। खड़ंजा वका बैठवा जा, नहीं तो वही पर से जानते बोटी बोटी काट के खाली मनई बिछावे के चालू करे वाला ही हम। तोहार प्रधानी जात तोहरे घर में सुधार काम कौन हो, हम जात ही हो। चलो, जा, ठीक है। ठीक है। अगली प्रधानी में देख लिया तू। अरे लागत है कटहरवा काटे के परे का। रमुआ। हाँ प्रधान। कहाँ है? ओ गोबर काढ़त है, अब्बे आवत है प्रधान। अच्छा, गोबर काढ़त है? हाँ प्रधान। लेकिन जल्दी आओ हियाँ। ठीक बा प्रधान। प्रधान काका, पाए लागी। खुश रहा, खुश रहा। और? ठीक है प्रधान काका, बहुत आशा लगाए के आवा है आपके लगा। का हाल चाल है? प्रधान काका, बहुत सब ठीक तो नहीं ना? अच्छा, अच्छा। बुलाऊ है आशा प्रधान काका लगाए के आवा रहा है। और देखा आशा पूर करा से कि नहीं करते काका। पूर्व प्रधान तो तुहू है का जनते है। असल में जब पूर्व प्रधान तो हइये है, जब सत्ता शासन राज डेवलप के है। अब हमार सत्ता चला गया भाई, अपने सत्ता रोड पटवा दे रहे हैं। अच्छा। और अब आपके सत्ता में आवे जाए बहुत कचहरी है प्रधान जी, वह रोडवा थोड़ा सही करवाई देते तो ठीक है यार। अब हमार सत्ता ना, ना आप खाते भाई। हमरे खिलाफ अगले प्रधानी में लड़ा रहा है। हाँ प्रधान अब काका। तू हमरे खिलाफ जौन बा इस साल में लड़बे यहाँ। प्रधान काका, लड़बे तो जरूर रहन है। अच्छा। मुला प्रधान काका, जवन कुछ रुपयवा रही सब चोरी चमारी होइ गए। अब की दाई यही मारा प्रधान काका लड़ी ना पउबे। लेकिन प्रधनिया चलाया है, रुपयो खूब कमाने है। प्रधान काका, बहुत अथाह पैसा कमाने रहे, गरीबन के बहुत लूटे रहे। लुटेरा रहबे करे है तू। यही के मारा हारी गए रहे। ओकर हम ही तो जा सके, दूसरवा का जाने। रुपया चूसे के हमारे खिलाफ लड़ा है तो हार भले गया तू। तो प्रधान काका, मुला अब की ना लाभ। नाही तो अब की साल में हम सुने ने। हाँ। ये अब की साल में तू फिर लड़बे हमरे खिलाफ। प्रधान काका, से खड़ंजवा सही करवा दे, तोरे सपोर्ट में रहबे अब की। खड़ंजा न सही होए। जैसे जोन करावे कोई करा लिहा जाए की। ठीक है प्रधान काका, जबरदस्ती कहीं न पउबे। ई प्रधानी जाए वाली है। ठीक है? हाँ, हाँ। अब अगली प्रधानी में तोहार खड़ंजा लागे। अच्छा, अच्छा। अब की प्रधानी में तो ना लाग पाए। चला, कौनो बात ना, ना भाई। पानी ले आए बच्ची। अच्छा, ठीक है, तू घरे जा। प्रधान काका, कुर्सिया पर से तरकौ ना उतरत्या। यही बैठक ता कतना हम जोर लगाएन, कतना दारू गाँव बंटवाए देहन। तू का जानत है काका, बहुत दारू बंटवाया। 5 लाख के सिर्फ दारू बंटवाए देहे ही। पता है कि नहीं कि वो तो हमें पता है। प्रधान काका, जरूर पता बा, मुला ठीक बा, हमार न काम करबा, कौनो बात नहीं है ना, हम चला जात हई। तो तुम्हें के रोके बा फिर? मुला एका जान लिहा, सोच समझ के रहा। जाने तो हम बहुत कुछ जाने थी। एका भाई तू ना जान पावत हा। का? तोहार सपोर्ट तो दियबे करब और लास्ट समय तोहार गोड़ पकड़ के खींच लियबे। गोड़ पकड़ के हमार खींच न पउबा, काहे मौके प्रधान है हम। जरूर है, मुला अब की हराए दिया जाए अब की तुम्हें। अब अगले प्रधानी में या तो रस्ता पटवाए दिया, खड़ंजा सही करवा दिया, तोहार हमारे सबही खुल्ला खल्ली सपोर्ट करी। अच्छा, खुल्ला खल्ली। यह प्रधान में तो पट न पाए। हाँ। अगले प्रधान में तोहार खड़ंजा लाग जाए। चला ठीक है प्रधान जी, जैसे इतना दिन देखे ना, थोड़ी और बाकी बात देख लिया जाए वो। थोड़ी ना बाकी है भाई, बाकी है कम से कम 5 महीना। अरे 5 महीना हम कई रोज लागे, ओकरे बाद में सप्ताह फिर तोरे हाथ हम दोबारा जब आइए, वो देख लीजिए 5 साल। दोबारा देखा हम रही थी कि ना रही तो। दोबारा तुम्हें जहाँ ले उम्मीद है, तुम्हें तो उम्मीद होबे करे। उम्मीद तो तू पूरा है कि अब की 10 लाख के दारू बंटवा दिया। मुला हम सोचत हई, अब की तुम्हें हराए हमें दी। हरुआ दिया बा। हरुआ जरूर दिए भाई। जोन कुछ पावत है, वो न पउबा। ठीक है? तोरे प्रधानी में टांग न अड़ाउब, हम पूरा टांग अड़ाउब। टांग लड़ाउबा, टांग तूर दिया जाए। अच्छा। मनई इतना हमरे लगे हैं, काफिला है हमार। प्रधान जी, काफिला बा, ठीक है, हमारे सब बहुत टूसे डराई गए। ठीक बाटे, जोन बजोन करा सब ठीक है, हमार तो सगरो खटिया खड़ी बिस्तरा गोल हो, रुपया सब खत्म है, हम तो लड़ ना पाऊ। मुला जा, कल्ले से 4-5 लाख हमहूँ के दे देहा, सपोर्ट फुल करब। तोहरे असियस। हाँ, हाँ। कऊ जने सपोर्ट वाले आए हमरे लगे। बोला प्रधान, 4-5 लाख दे दिया बस, काम तोहर भरपूर होइ जाए, हमहूँ 4, 6, 10 लवंडा लइके घूमब सथवा। अच्छा। हाँ। गुंजाइश होए कि ना होए, आपा बताइ दिया चाहे अब अगली प्रधानी आवे दिया, वही लागे फिर दिमाग लड़ाए। हमार सपोर्टवा करब, खड़ंजवा चाहे ना होए, भाई सुधरुआ हो, रहा दिया। अच्छा, लेकिन रुपयवा चाहे तो। रुपयवा 5 लाख दे दिया, बस काम तोहार भरपूर करे, जिता के फूल माला फिर पहिरावा जाए। मान लिया फूल माला ना पहनी तो? हमार विचार है, आप ही पहिरा, हमरे बस के बाय ना। सब हमरे मुट्ठी में बा, का जनता है? जाना भाई, वही मारा कहा भाई, मनई तिनई सब तोरे अंडर में चला दे। मनई के अब्बे फोन कर दी तो कम से कम चार छह स्कॉर्पियो यहीं पहुंच जाए। स्कॉर्पियो जौन तो फॉर्च्यूनर पहुंच जाए। वो तो जनता है, सब हमार रउलवा है। तो प्रधान जी, अब जहाँ ले हमार विचार बा कि प्रधानिया जीत के भावक ना होए, ब्लॉक प्रमुखी के चुनाव लड़ाए दे, यही कहते ही 5 लाख दिया, हम बीडीसी का जोर बा, तब जब करे शुरू करब। अच्छा, अब समझन। तो ब्लॉकवो से रुपयवा खींचा जाए हचक के। मने तुम्हें रुपयवा चाही, लेकिन 5 दे दिए बा तो पूरा हर तुहे ब्लॉक प्रमुख बनवा दीन जे, तोहरे साथे दो ठो गनौ लेहे चलिए, प्रधानी तो गन ना लेके चलते, मुला हमार दो ठो गनमैनौ मिल जाइए। गनमैनौ ना कहते हो का? हाँ। वो का कहते हो, कमांडर? अच्छा, वह पैराशूट कमांडर। हाँ। हाँ, हाँ, प्रधान जी। दो जने रहा थे कि जैसे हमला ना हुए पावे। और का, ओकरे बाद ड्राइवर पाई जाबा, तो गाड़ी चले काफिला 80 के रफ्तार आपके। अच्छा, अच्छा। हाँ, प्रधान। दबदबा वाला है। दबदबा पूरा भरपूर रहे तो हाँ। दबदबा तो बहिनो बाबा का जनता है। जनता है, सब मनई तिनई तोरे लाते तरे हैं। प्रधान जी। हाँ। 5 लाख कल्ले से हमें भेजाए दे, हाँ। अच्छा। अब पूरा सपोर्ट खुल्ली में खुल्ला तोहरे साथे घूमब। रास्ता के मामला बा, सबसे कह दिया प्रधान कहे जल्दी में काम हो, ये घबराना। और प्रधान हम चलते ही। काहे कहे प्रधान हम ना अघान रहे का तू? ना ही अघान ना रहे, जैसे कहते ही 5 लाख दे दिए बस, अब हम तोहार सपोर्ट कर दिए, हमें प्रधान जी चला दिया, चली जौन बा कुछ और आगे देखिए प्रधान। अच्छा, चारा पानी है? हाँ, मुला पंडित हुआ, गोड़वा छुअत कम मजा आवा से। तोहार गोड़ छुए के ना मन का, मुला जरा छुए लिया तई। छुई लिया भैया, छुई लिया, तोहार इच्छा है। मुला लागत कम सुना साहब। का कहा हो? कुछ रहे, प्रधान काका चलते ही पाए लागी। खुश रहा। इनके प्रधानी रही ससुर के तो बहुत कूदत रहे हैं। ओकरे बाद कहा था हमरे लगे आए के खड़ंजा लगवाए दिया। अब की खड़ंजा ना लगवाए है, अब इनका देखा, एक ना एक घुसखवर हमरे लगे आवा करा थी सारे। पइपिया सही कइ दी, पनिया जाए खेतवा मा, दूसरे खेते में की तो जाई खोलाए जी, सारे का सिंचइया हमहीं का जब दिए के बाय। हे देखा भाई, कौनो सार मरि गा रहा का, पइपिए हमार फार दे। मतलब मनई के ऊपर नाय वार कइ पावत है, तो पइपिन और खेतन में करत है हुक्म जी। मारिन सब पाइप रद्दी रद्दी कइ दीन हमार। तबे कही कि पनिया काहे खेतवा में ना जनाता है, यस काट डाए है, मन छेद छेद कइ दे हैं। अब पता ना कहाँ हमार नतियवा रहा सार, ओका सारे कह रहन कि जौन है पाइप छोड़ के कहूँ जाया वाया ना। हमें लागत ई ट्रैक्टरे वाले काम आए, इनहिन खेत जोते इधर गवर मिला मारे, और उधर से लौटे, और यहीं की घुमाए दिन कोठी के पीछे कहीं। अब पाइप हमार गए फाट। अब लेकिन उनसे हम मिली थी, अपन नुकसानी लेबे, जो नुकसान करे हैं पाइप हमार। अब चलता ही अब हमार नतियाऊ मिली है, पहले उनका लतियाऊ बारी। अटका उटका सही कहली ना, अब हमारे दादा आवत हो, ये भैया बोलबो करिए, का बताई, कुछ समझे में आवत ना है ना। का नाती? हाँ दादा, ये सोझियावत रहन झटका उटका। मतलब तुम्हें ये जरूरी बाय, हम पाइप बिछाए ने, का कहन कि भैया कहूँ जाया वाया ना। सही है दादा, कहे तो रहे, मुला चला गए प्रधान के लगा दादा, वही चकरोटवा के चक्कर में। चकरोटवा तुम्हें जरूरी रहा, हमें तो इनका आवे जाए का है, गौना वाले सब आवत जाता है। तोहरे मूड़े में पूरी भार पड़ी रही का, पाइप सब फाट जाए। दादा गलती होइ गई। गलती होइ गई ओका तो अब गलती कहीं दे है, लेकिन पाइप सब फाट उठी, फाड़ देत के वो आए के। तो दादा ट्रैक्टर गवा रहा है। तो ट्रैक्टर के वाला, ट्रैक्टरवा वाले के रोक के समझाए ना पाया है, बताए ना पाया है कि पाइप ना चढ़ाया? दादा, उन्हें गुलजार के ट्रैक्टरवा रहा। तो उनका रोक ना पाया है, बताए ना पाया है? रोकत रहे ने, वैसे वह रोज हमार बकरी जौन बा खोले रहन चरे का। हाँ, हाँ। तो दादा ओका चढ़ाए के मार डारे, एको रुपया ना दीन। अब आज दादा फिर काट दीन पाइप, वो गुंडई करत गुलजार, का करी दादा। सारे तू एकदम निहंग में पैदा भवा है, लतियाए ना पाया है पकड़ के। दादा जीत ना पाई तो हमहिन के मारे दौड़ ले रहा गुलजरवा, कहीं गुंडा बलवा दिया 10-20 ठो। देहिया में पाद भरे है। दादा पाद ना भरे, स्वाद भरे है। स्वाद भरे है? हाँ। जाए झाड़े वाड़े फिर आवे रहा तुम्हें। अच्छा दादा, फिर अउबे मुला दादा, कैसे उससे निपटा जाए? निपटा बा, निपटा बा, मैं जितना समझाते ओका समझा, बुझते पचर पचर न बोला। एक तो तुम्हें पाइप रखा गौरन सारे, तू लौंडियाबाजी के चक्कर में पाइप फरवा जाता। तो दादा तू ही निपट लिया। पहले कपड़ा लिया, चला पाइप बांधा। ठीक है दादा, कपड़वा दे हमें लागत बा तोहरे सबके चलते हमें एक आध दिन फांसी लगा लिए पड़े। दादा फांसी न लगाया, तोरे गोड़े गिरत ही, हम चलत ही पाइप वाइप बांधब। चला पहले पाइप बांधा हो। दादा प्रधान के लगा गा रहे हैं, हाँ। पंडित प्रधान के लगा। हाँ, हाँ। तो कहत हैं, कहूँ तो न कर पाइपिया दादा हम बांधत हई। बताओ बेटा, अगर नाती तू इधर उधर ना भाव होत्या, तो एक्कौ कटत थोड़े। एक्कौ कटत? गलती भई, तो दादा ओकर आज मारी, आज हमार मन कहत है। उठी ला ना बांधा, बैल होते, ओमन घासी का ओकर रखे, तू का या बाई का लेके बांध दिया। अच्छा। जवान तोरे सबका कितना समझाई, लेकिन दिमाग में घुसन ना है। एक काने सुनत है, एक काने उड़ाए दियत है। दादा बांध दे ना, अब हम चला जाई कमवा पर का जौन बा। और सुना, संझा ड्यूटी पर से थोड़ा जल्दी आया, ई पूरी पाइप तुम्हें बटोरे का है। ठीक है दादा। कहूँ रुके उके नहीं इधर उधर। दादा कोयरा वाला टुकवा ले लेते हैं। जात है दादा, हैं? जा, जा, आराम, आराम जाए, हड़बड़ा, हड़बड़ाया ना। ठीक, ठीक। बताओ ले, ट्रैक्टर ले ले हैं तो राजा बनी है, राजा। का हो? हाँ भैया। कहाँ जात है दाबे है? घरे जाई, खाना वाना खाए आई। खाना वाना ना खाए है कहाँ? नहीं, नहीं, नहीं। ई यार देखत है, कौनो साल मरिया रहा ट्रैक्टर वाला, हमार जौन बा पाइपिए फाट जाए। हाँ। हाँ, यही गुस्सा में अपने एक नातिन मार देन, जिला में भर्ती होइगा। का बताई भाई, नुकसान पर नुकसान, नुकसान पर नुकसान हुआ जात है। गरीबी में जौन बा आटा गील होइ जात है। रोडवा पे तो बिछाए हा। रोडवा पे नाहीं ना भैया, रोडवा गउना के बहिरवा, बहिरवा बा, ई कोठिया, ई सब जमीनिया हमरे आय। तू जौन ट्रैक्टरवा चलाइसी भैया, ओकर नाव बा गुलजार। हमरे नाव है गुलजार। तोहरे नाव बा गुलजार? हाँ। का हो, तोहे देखान ना हो, एका जौन बा पाइपिया फाड़ दा। रोडवा पे बिछाए हा। रोडवा में ना, 4 लाख, 5 लाख का गाड़ी ले ले आ, तो एकदम राजा मान सिंह बन गया का? नहीं, राजा मान सिंह ना बन गया है। सब रोडे पे छोड़ा फाटे है ये। हम कुछ जानी ना, हमार नई पाइप लाग दिया, जितना नुकसान करे हा, वो कई भरपाई करा तू। जे रोडे बिछाए फाटे। फाटे ना, ट्रैक्टरो आज फिर तोहार खड़ा कर दिया। अब कितो 2 बीघा हमारा मिला, मारे एक बार धान लागे, एक बार मारा तो माफ कर दिया बच्चे। 1400 रुपया दे दिया। 1400 रुपया ना, 1 रुपया ना दिया। काहे? काहे? हिमा डीजल लागत है, डीजल। ओमन डीजल लागत, एमन जौन बा पैसा ना लाग बा का पाइपिया मा? लगा बा, रोडवा बिछाओ, फाड़ के चले है, तो दूसर के हो तो हमारे नाम होगा का? तो कहा का हमारे फाड़े ने? जब हम तो गए हैं फाड़ दे तो जबे है ना। तो फाड़ दे बाटे तो ओका जौन बाटे लाग हमार भरपाई कर दिया। तो रोडवा बिछाओ, को फाड़े हमारे नाम होगा का? अब वही प्यार से समझावत है, समझ जा गुल्ला भाई, हमें जनते ना है। जान दे रे पुल्लू भैया हुआ। 18-18 नाती हैं, तुम्हें उठा लेंगे घरा से। चला ठीक है भैया, उठा लेंगे रे। फिर रोडे पे हुआ, फिर फाड़ के चला जावे। फिर फाड़ के चला जाबा तो फिर ट्रैक्टर खड़े खड़े ना फूक जाए तो हमारा ना है। जितना रूप दिखावा दिखाई दिया है, मुझे हमारे एक ट्रैक्टर है बा है। तो तू धमकी क्या क्या दिया था हमें? हम तू ही ना दिया था ये। हमारे बैल, हाँ, बैले ला जो थना लिया। बता ले है। और जानता, गन्ना पेरा आया, हित के पेरा। ट्रैक्टरवा लाई नचा देबे चार जाए। ट्रैक्टरवा अपने दादत कह दिया भाई ना, दुआरवा पे हुआ लाग खोदावे का जौन बात है, ट्रैक्टर न धोवे। ना देबे। ट्रैक्टर अच्छा जबरदस्ती तू कह ले। हाँ, कह लेबे हम। और दोबारा अब तो यहू कहीं ना आवे जाए ना दियब। यही कौनी आऊ बे। ठीक बा। अरे देखता, ये पूरा खेतवा वेतवा सब हमहीं जोती थी। जोतत हुआ बा, दूसरे के जोता था, पैसा पावा था, हाँ, हमरे के तो दिखाए ना पड़ा। सुना यार, सुन लिया, अगर हमरे मेड़े डाँड़े कहीं तोहे देख लियब, तो कच्चे खाए डारब नमक लगाए। ठीक है, नमक लगा खाए डारा। और यह बताई थे, रोडे पाइप ना बिछाया रहे, चीरत फाड़ निकल जा रहे मऊ। चीरत फाड़ निकलबा तो आज हम प्रधान के टंगरी फाड़ दिए बा, प्रधान देखाई यार, बस प्रधान के बुला लिया फिर। सार जितना दलाली करे बा, यही जाती जहाँ जहाँ झगड़ा होत है, हरामखोर के जाती, यही जाती होत बा, सार बझाए बा झगड़ा। प्रधान या बता दिया, गुलजार आए रहे तो ट्रैक्टर लेके फाड़ रहे पाइप। हम प्रधान प्रधान के लगे ना जाए, प्रधान प्रधान हमरे लगे खुदा आवे। चोर प्रधान के बताया जाए कि पुल्लू ऐसे कहत रहे। चला ठीक है। जौन उखाड़े कोई उखाड़ ले। जाबो रे, क्या करबे? प्रधान ट्रैक्टर वाला घर वाला गिराए गेले भाई। प्रधान के लगे जाए तोहार माछी तू के हुआ? हम का करे जाबे? हमारा तो का गलती भाई रहे। ठीक बा, हम पाइप आपन चलत ही बटोरब। बटोर लिया। अब मार करे जुगाड़ बनाओ। ठीक है, जाते हैं प्रधान का लेके आया लेकिन। चल नहीं कहना वाला कहबे, फिर मिला के मुलाकात होई रे बाजी में। जा खाना वाना खाए के प्रधान का लेके गम से आओ। हम ना उबे, तू मिले लेके प्रधान का है, हम ना उबे। अउबा ना? नहीं। ठीक बा, तू आज आपन पाइप बिछाओ, तो आप पाइप ये बटोर लाओ। बटोर लाया। जा, दिमाग ना खा हमार। रुबाब ना दिखाओ, जा रे प्रधान लगे। जा, प्रधान, प्रधान इनके बुला लेके आओ। हाँ, जा तो। हाँ, जा। सारे जो है, फाड़ देन मार पाइप दो के, ये रुआब दिखावत है, हमें जनते ना है भाई। बहुत गर्मी हुअत बा भाई, काव बताई जौन बा, लगोबे है एसी, काव करी जौन बा। प्रधान जी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और ठीक है? हाँ प्रधान। बैठा है वहाँ? और प्रधान बढ़िया है सब? हाँ, हाँ, ठीक है। प्रधान हम यहाँ बैठ जाते ही तो ना भाई, वहाँ ना बैठ। अरे ठीक है, यहीं बैठ जा ना। नहीं, नहीं, यहीं ठीक बा प्रधान। तोहार कौन समस्या है? प्रधान यही समस्या बा जौन है, हमें यहीं पे मोहर दस्तखत करे के बा जौन है। अच्छा, यही अच्छा। कगजवा पे जौन है, अपन कई दिन जात जौन है। अच्छा, ठीक है, हम कह दिया थे। हाँ, यही जौन है, सोचन जौन है, करवा ली। ई का बात है भैया? ई जौन है, हमार मृत्यु प्रमाण पत्र बनवावे ही ना, तो वही जौन है, कहेन चली प्रधान से जौन है, वो मोहर दस्तखतिया करवा ली जौन है, तो वही बनवा ली। तू तो जिंदा बात है यार, लेकिन। हाँ, तो हमें जौन है, हमरे केहू बा ना, ना। अच्छा, तोहरे केहू है ना? हाँ, तो पहले हम बनवा के रख लेबे जौन है, नहीं तो जौन है, हम मर जाबे, तो के बनवाए? नहीं, नहीं, तोहार बतिया तो सही आटे। हाँ, तो यही से हम कहेन जौन है, चली जौन है, पहले बनवा ली जौन है। काहे साल भर हमार प्रधानी रह गया है। हाँ, नहीं फिर के बनवाए? यह बात सही कहा था। हाँ, प्रधान। चला, ठीक है, हम मनाई देत हई। हाँ। 500 रुपया लाया है कि नहीं? पैसवा तो ना लायन प्रधान जौन है। पैसा ना लाया है? हाँ। तो पैसा कब देबा का? एक आध साल में दे देबे। एक आध साल में तब तो हम दिया, हमारे दू ठी गदहरो होइ जाई। तो गदहरवा होइ जाई है तो कौनो दिक्कत नहीं ना। हमारे गदहरवा खिलावे तो। प्रधान जौन है, एक बात हमरे समझ में ना आई, प्रधान तोहरे गदहरवा कैसे होई? कि तोहरा मेहररुआ के होई? यह बात सही कहा था तू, मेहररुआ के हमरे होई, हमरे तो कहा था जौन है हमार गदहरा खिलावे आया जौन है, और तोहरे गदहरो ना है ना जौन है, और तोहरे कैसे गदहरा होए? हाँ, लेकिन तोहार बात तो सही आटे, मेहररुआ के हमरे होए। हाँ। हमरे काहे होए? सही बात है। सही कहा था ना? चला ठीक है, हम दस्तखत कर दिए थे पर। ठीक बा प्रधान। लिया का धई लिया। हाँ, हाँ। मोड़ मार के। हाँ। ओकरे बाद दस्तखतिया करे जौन है प्रधान, उ जौन है मोहरिया। मोहरिया तो ना बा यार, मोहरिया भाई तो बनवाए मोहरिया ना। न करबा तो पक्का करा। मोहरिया ऑफिस पे छोड़ दे हम। चला ठीक बा, फिर अउबे करवा लेबे फिर। दस्तखतिया कहीं दे, कोनो दिक्कत हो, हम बात कराए दे हम। ठीक बा प्रधान। ठीक है? ठीक बा प्रधान। और कोनो समस्या? समस्या और कोनो ना न प्रधान। हाँ। राशन वाशन पौते हो बा? राशन मिलत है। कोनो दिक्कत तो है नहीं? महीनवा में दुई दाँव मिलत है। महीना में दुई दाँव पावत और का? खाए पिए कौनो दिक्कत ना है। धान वान ना लगावत होबे तब तो फिर? धनवा का होए? धनवा में कौन फायदा बा? सही कहा था, खबर इतना सारे कहाँ जौन है परेशान हुआ, जौन है इतना मेहनत करा, जौन है ओमे कुछ निकरबे ना करत ज्यादा। खवा गच करे रहा था बस सबका। और का जौन है, जब फ्री मिलता है, कौन जरूरत बा जौन है? मजबूरी जाए करे। तो? सही कहा था तू। प्रधान नमस्कार। हम नमस्कार ना करित, बाभन होई। हाथ मिला बा? हाथ ना मिलाई। ये ताकि। खुश रहा। का समस्या है गुलजार? प्रधान जौन हुआ, कहुआ किनरवा रोडवा को भाई। अच्छा, अच्छा। रोडवा। अच्छा। का खाना का करवा दिया। खड़ंजा मनो लगवा दी। हाँ, लगवा दिया ओका भर दे। मौके चकरुआ पटा रहा हो। हाँ। काहे के कुछ बात रहा का? हाँ, कुल्लू। का बात रही? ट्रैक्टर वहीं पाइप बिछाए हैं। अच्छा। तो हमें एक खेत जोते हैं। अच्छा, अच्छा। पाइपिया फाट गया। पाइपिया फाट गया है? हाँ। तो कुछ बात रहेगा हाँ, तुम्हें? चिल्लात रहे, यहाँ बारे जा प्रधान बुला लाओ। अच्छा, वो है पुलवा। हाँ, वही पुलवा। हाँ, हाँ, तो वही कौनो बिछाए रहा होए ना। हाँ, रस्ता में रोडवा बिछाए रहा। हाँ, तो का जौन है तोरा बगल कइ लेक रहा। अरे, जब हमें थोड़े चढ़ रहा प्रधान, तो हमें कुछ कहा देगा? नहीं, कहीं यहाँ प्रधान बनाए लाओ। इतनी बार, हाँ, धमकी दे यहाँ। धमकी दे। धमकी दे हैं? हाँ, धमकी दे हैं। चला, उनका धमकी आज हम दिखाई दी थी। दिखाई दिया। प्रधान ना हुए, वो चली जौन है सथवा। सथवा चलबा है ये? हाँ, नाहीं तो जौन है पुलवा, उ दमदार बा। दमदार का है, मौके में हमारा प्रधानी है, दबदबा में ही हम। अच्छा प्रधान। प्रधान? हाँ। उ का कहते जौन पुलवा गरमान बा? हाँ। कहा तो सारे को उठवा दी। नहीं, प्रधानिया हमार चलती है, हम ओकर चले दिया का। हाँ। हाँ, उठवाओ ना। बाकी जौन हुए, अब देख लिए हम। चला फिर देख कितना बड़ा रुआब है उनके अंदर। चला देख ली, जौन है, सब जौन है, बाद में हुई। हाँ, तो ट्रैक्टर सही चलौते ना है। जब प्रधान नहीं, प्रधान, उ रोडवा ही सार वैसे बा, जौन है, हुआ जौन है, खड़ंजा लगवाओ जरूरी बा। खड़ंजा लगवाओ जरूरी है। और का प्रधान, हुआ हम जौन है, एक दिन जौन है, साइकिल लेके गिर पड़ा रहन। तो एकदम है, गाँव गवा रहन, हम जानता है। हाँ। वोट मांगे जा रहे हैं। हाँ। तो दुई जने, एक जने घरे गए हम, हाँ। एक जने घरे हाँ, हाँ। गए। हाँ। तो कहत है कि जौन बा वोटवा मांगे चला आवा है प्रधान। हाँ, हाँ। हम कहे, "भैया, जरूरत हमारी है तो आवा है।" हाँ, हाँ। अब भाई तो वोटवा तो देबे करबा हमें। हाँ, हाँ। गाँव अपन छोड़ के थोड़ो जाबा। सही है। जब इतना हम काम करवावत है। सही है। कोनो दिक्कत तो रहे ना केहू जनता का है। हाँ, प्रधान, सही बात। हर चीज के हम सारा सुविधा दे दे हैं। सही है प्रधान। हर जगह सौर ऊर्जा लगवा दे हैं। सही है प्रधान। लेटरिन दे दे हैं। सही है प्रधान। कुर्सी लगवा दे हैं प्रधानमंत्री वाली। हाँ, हाँ। अब ई ना चाहे वही तो लागत ही है। काहे जौन, हाँ, सही है प्रधान, जौन है। सही कहते हैं, गलत? सही है प्रधान। तो ले ले हैं टीवीएस पे ट्रैक्टर। हाँ। तो सोचा थे हम पूरा मौजवा हम ही जोती थी। तब मैं तो जौन है पैपिया फाड़ डारी। पैपिया फाड़िन डारे हैं, पटाना तो ये चला, हम चले तैयार है, चला, उठा चला। तो। जौन है उन्हों देख लिया था ये। चला जौन है देखा जाए, हाँ। उन लोगों का देखा। कितना बड़ा हुआ है। प्रधान जौन है, देखा जौन है, यहू नलियो जौन है, यहू भर जात है जौन है। अच्छा, ये नाली? हाँ, नाघे वाघे में दिक्कत होत है। एका बनवा दिया है? एक दिन जौन है, साइकिल लेके आवत रहने हो, हड़बड़ाए गवा रहे। अच्छा, हड़बड़ा के मतलब गिर गया रहे। हाँ, तो जौन है बन जाए, जौन है तो आवे जाम है। एक तो यही सब देखी थी, सब यही खाए खाए फेंकत है, और एक नाली साफ करे के सफाई कर्मी भेजी थी, तो कहीं हुआ जौन बा सफाई करे ना जाब हम, सफाई कर्मी। ठीक है? करे जौन है। यही वहाँ सब खाए खाए सब फेंका करत है, पन्नी फेंके बा, केहू गिलास फेंके बा, केहू पतरी फेंके बा। केहू सफाइया ना करे चाहत प्रधान का। तो कहाँ ले सफाई कर्मी आई है साफ करे? सही है प्रधान। प्रधान आओ, चलिए देखिए होगा पहले। ठीक है, चला हो, अरे देखी तो ना, एक बाद में देखा जाए। ठीक। पुल्लू, ए पुल्लुआ। कौन आए रे? आओ निकल भाई रे, प्रधान जी आए हैं। प्रधान ही नहीं आए। प्रधान आवा है। प्रधान? हाँ। कहाँ है उनका, बुलाओ तो। बैठा है भाई रोडवा पे। जा बुला लो। हाँ, रुको, लड़की आई है पे। प्रधान, प्रधान कहा दिया, सड़का दिया, धो दिया कि दोबारा हमारे टोला में दिखाई है ना। का हो? हाँ भैया। कितना रुआब है तोरे अंदर? रुआब तो बहुत है, लेकिन पहले चुप रहा। लड़ाई झगड़ा के बाद जौन भावा का बाद में बताओ, का हो प्रधान? बताओ। जीते के पहले वोट मांगे आवा रहा पिछली प्रधानी में। अच्छा। तो काव कहे रहा कि प्रधनिया जौन बा हमें जीते दिया, कॉलोनिया दवाई दिया भाई। जब हमें जरूरत रही तब तो आवा रहे हम। अच्छा, जरूरत रहे तो बतिया लगौबा नहीं जौन बा इधर उधर कट के फिर के बतियाबा है। पहले जब जरूरत रहे तो हार गोड़वा पकड़ लिया अब हम। पहले सुना, कहे रहा कॉलोनी दवावे का, हाँ। ना तो तू कॉलोनी दवाया। अच्छा। और ना तो तू गाँव में हमरे टोला में एक ठी कुर्सी रखवाया, और ना तो एक सौर ऊर्जा लगवाया, ना तो तोहरे प्रधानी में जौन बाटे लेटरिन आई बाटे। खड़ंजवा तो लगवाए है हम। ये खड़ंजवा तोहरे प्रधानी में लाग है? नहीं, इन्हीं प्रधानी में लाग गया भैया। अरे यार, तुम्हें दिन भर में चाय पिया देता है, समोसा खवा देता है, 100-50 दे देता है, तो तू इनके वाली करबा का? नहीं भैया, जौन है हम तोहरो वाली करबे। इनके प्रधानी में कौन काम भवा है यार? वह बात करता है। बनवाए हैं प्रधान। कौन खड़ंजा बैठवा है? प्रधान एको कहता है कौन बनवाए है जौन है। खड़ंजा हम तीन खड़ंजा है गाँव लगवाए हैं। अरे यार, और सबका भलाई का पटरा तो ना होबे है का? यार, ऐसे ये कौन बात या पटरा? एकर मतलब है इनका कोनो चीज के जरूरत ना है ना। जरूरत ना है ना, ऐसे प्रधान ना चाहिए हमें। इतना बढ़िया प्रधान जीवन में न पउबा कबहूँ। इतना बेकार प्रधान हम जीवन में नाहीं देखे। अपने प्रधान हमें लाए थे झगड़ा करे का? झगड़ा करे, उठवाए दे, अबे मिनटो भरे में देर न लागे। का बात यार, इनसे मिला जौन बाटे, कई खड़ंजा अपने गाँव बैठवाए जाए। भैया, प्रधान कई खड़ंजा लगवाया हो? तीन खड़ंजा तोहरे गाँव लगवाया। अरे, झूठ बोलत है राजू, नहीं तो अरे। प्रधानी लड़े जवान है, कई खड़ंजा लगवाया तब से। तुम्हारे से प्रधान का ना टुल्लू भरे पानी में मुँह बोर के मर जाए के चाही। कॉलोनी कह रहे हमें दियो, कॉलोनी जौन है ना दिया, जौन है एक साल जौन है प्रधानी तोहार रह गए। तोहार कॉलोनी आई भाई, 20,000 तुमसे ले है, कॉलोनी आए तोहार। तो कब आए भैया, जब जीत आवा तो, जब खत्म 3 महीना और रुका बस। 3 महीना ऐसे करेगा तो है प्रधानी चली जाए। सेक्रेटरी आए रहे कि ना तोहरे यहाँ? हमरे यहाँ सेक्रेटरी केहू भेजे ना रहा। सेक्रेटरी ना आए रहे, चला ठीक है, हम भेजत हैं। चार पाँच ना फोटो खिंचाए हमरे घरे का, सब पूरा नक्शा देहन, पूरा जौन है ब्यौरा देहन, लेकिन भैया भाई कॉलोनी कौनो पता ना, बताओ छोट छोट गदहरा है, कहाँ लेके जाई? अरे तो कॉलोनी दे दे। देखन नहीं ना, 10 रुपया चश्मा लगा रहे हैं, हमार हीरो बना है। जाड़न में सिर्फ दो ही खड़ंजा लगवाए हैं यार। हाँ यार, दो ही खड़ंजा। इधर सुना, ऐसे न ऐसे कमी करत होइहैं, जैसे देखा जौन है एमा, जौन है हमें लागत है, हमरे में दस्तखत करी नहीं। मोहर ना लगाए हैं। हमें लागत है प्रधान पढ़े लिखे है ये ना, का यार? हमहू को लागत यार। का भैया प्रधान कैसे जीत गए यार? तो पढ़िया तो पढ़ा ना है तो कढ़ा तो जरूर है। अरे कढ़े से ना काम चले, पढ़े से काम चलत है, नॉलेज जरूरी है भाई। मौका प्रधान के होइगा तो रौला होइ जाए ओके। रौला हुआ था, लेकिन सब चीज की नॉलेज रहना चाहिए ना प्रधान को। प्रधान? हाँ। ये हमें लागत कहूँ पहले में पाए है का? का पहले में पाए है? कहूँ ऐसे लागत है गुम्मा उम्मा लाए मार खाए हुआ खुना ना मार खाई के। खुना ना है, अपने औकात में रहा। अब भैया। औकात के बात तो कहा ना प्रधान। काय जरूरत ना लागेगा हमसे? हम कहाँ का होई तोरे से प्रधान के गोड़े गिरे ना जाब, तेल लगावे ना जाब। शांत रहा यार। प्रधान बतिया यार। शांत रहा यार। तो यार, डर रहा, प्रधान मारपीट कर ले। प्रधान के जरूरत ना लागे इनके। काहे ना लागे जौन है? अब की प्रधान, वतना वोट लेबा ते ना काम करबा ना, तो मिलबा ना कहूँ का, हमेशा घरे में रहबा। एक दस्तखत ना करब ना, तो ये चारों वाली नाचा कर रहे। ए, की जानते हैं, अब की इनके प्रधानी मुश्किल सही है कि ना गुलजार? सही है। प्रधानी जीते में ना, इनका फुसका ना, इनका बता दिया, कुछ उखाड़ ना पाई है। प्रधान, हाँ। तो जीत गया, लेकिन दोबारा तोहका जीते का मौका ना दिया जाए, काहे से कुछ कराए ना अब की। अब की 5 लाख के दारू बांटे हैं, अब की 10 लाख के बांटे। बांटे हो, चाहे कुछ बांटे हो, उससे ना मतलब बा। प्रधनिया तो जीत के रहब। दुई खड़ंजा लगवा जा, वही प्रधान जीत जाबो। काहे तू दुई घर न देबा वोट हमें तो हम प्रधानी न जीतब का? कौन विकास करे है यार? कुछ कॉलोनी वोलोनी देहा कि ना? दो चार 10 15 20 कॉलोनी देहा तब कुछ नाम होता है। कॉलोनी गुलजार पाए है कि ना तू? गुलजार पाया कॉलोनी? या, जेकरे घर में ट्रैक्टर ट्राली बा, ओके तो देबे करबा तू। बताओ, जेकरे मड़हा बा, ओका जे पात्र है कॉलोनी के, ओका ना दिया जात बा। जेकरे बताओ, दू दू महला खड़ा बा, ओका तो कॉलोनी दिया था। हमरे सबका कॉलोनी बताओ आज। अमीर आप होइगे, अमीर आप होइगे, पूछ लिया इनसे। अरे अमीर होइगे तो अमीर होइगे, उनका कॉलोनी दे दिया बा। हमरे सब जौन है, आप कह दे। ये बताओ जा भैया, हाँ। कॉलोनिया पाए गया कि ना? कॉलोनिया हमें तो मिली बा। हमें लागत है भाई, जौन है चाय समोसा खवा खवा भाई, तो वो खरीद ली। प्रधान, हाँ। एक काम करा। यार, गजब झूठ बोलता है यार। कि भाई, वही मड़हवन बिताए लइ जात है, दू दू के धारे के यार, तू गजब झूठ बोलता है यार। दरुइया ज्यादा तुमका पिया दे रे, का हो? नहीं भैया। अब भैया, हमारा तू दरुइया पाएगा यार, ज्यादा तू यार। या यार। प्रधान। हाँ, बताओ। अबहीं बैल खान खेदत ही। अच्छा। चला जा द्वारे पर से। ई ना करा कि तोरा हम उठवा ले आओ। ई ना करा कि कुत्ता खान तो खेदे पड़े। पगला इस बे। मार पीट उठवा लिया। चला जा प्रधान अब। ए यार, प्रधान का रौला आया, उनसे महीना बाद है यार। अब जौन ना बस 4-6 महीना और है बस। जब रौला खत्म हो जाए तब उनका देख लिया जाए, उनसे कुछ बोला ना। 1 साल प्रधानी, 1 साल देखा था कैसे कहा था? इनका जौन बाबू हाथ तोड़ के ढाई दिए एक बार। ये तो 1 साल, 1 साल और वकील का फोन आएगा? हाँ, हाँ। हेलो, हाँ, अच्छा ठीक है साहब, अब हम पहुँचत हई। ले भैया, पकड़ आपन। अच्छा, काहे के कुछ बोलत रहा का तुम्हें? ठीक है, हम लोग देख लेते हैं आज, उनका अंदर ही करा दिया आज, मौके प्रधानी है हमार, ठीक है? हमें गरियावत रहे हैं। ठीक है, तू रिकॉर्ड करके रखा, हम आवत हई। का बात है प्रधान? हम राजी राम, आओ चलिए, हम तो सुना, सुना। हाँ, बताओ। पूरा समझ लिया, जहाँ जाए हुए। जौनी ताय बलावा गा बा, ओका बात पहले विस्तार पूर्वक समझा। काहे ताय बलावा गा बा? हाँ, बताओ। बताओ, बतलाओ। बहुत जल्दी में वोट मांगे, दोबारा आया ना, नहीं तो जौन काल पैदा भवइये, उनहू के चप्पल जूता भिए के रखे रहवे का, पहले बताए देते ही। तू दुई घर ना देबा वोट तो हम प्रधानी ना जीतब। दुई घर ना, पूरा टोलवे ना दियब। पूरा समाज लेके चलती हमें सब। तो समाज लेके चलता है तो तुम्हार हम पूरा व्यवस्था कर देब, ठीक है? इतना हमरे सब खटे ना, आज तू कला ए प्रधान, छोया ना, ठोके ना। एक साल आपके प्रधानी है, ठीक है? हमें 2 महीना में कॉलोनी दिया जाए, काहे कि जनता बहुत परेशानी बा। 100-100 के दहरा है, एक तो दोनों जने मिलाए के। परेशानी बा, जान लिया कि 100-100 के दहरा भैया। 100-100 के दहरा है यार। काहे सब गांड खोले रहा से का? अब गांड खोले है तब भट कहा थई। उनका आया 100 तो आज ये समस्या पूर होए, हम जाते हैं। सुन लिया, सुन लिया। समस्या पूर होए, ठीक बा, नहीं ये मैं प्रधानी हार आया। हाँ? तो आया 100 के दहरा है, ऐसे गांड धोया, शौचाया। काहे हगा बहुआ का तू? हम चला बाहर, जब हमरे के दहरा करे ना, 100 के दहरा है, आया उनका शौचाया जाया, जवन खाबा तवन तनख्वाह, जवन मांगबा तवन खाए पिए के मिले तो है। काहे सब प्रधानी तोरे बस का ना है ना, झटुल्ली प्रधान का की चला। देखा बुल्लू, औकात में है, ठीक है। देखा प्रधान, पंडित होबा, अपने दाय होबा। नहीं, हम तो कहूँ मिल जाबा, देख लियब। हे प्रधान, धमकी देबा, धमकी, धमकी देबा, धमकी देबा, आइ के। पागल कहानी का। धमकी देबा, आइ के। भला है प्रधान के अपने घरे मारपीट करता है। चश्मा फूट रही है। ये बताओ प्रधान का करे बड़ा है? का हो? ये क्या बड़ा है प्रधान का मारपीट करा होता है? यही करा होता है, बड़ा है यहाँ। चला जा। खुदे की जौन आ जा प्रधान का बलाई लेके। बताओ यार, जवाना है, बताओ प्रधान का जवाना है, तू यार गजब यार, बिल्कुल यार। प्रधान का खंजा लगवा जा। हिसाब से बतला, ठीक बा, नहीं जानते, इनका विदा करा जाए, जवाना है, इनका काम खत्म। अब हमार बात सुना, सहूलियत से कहा था ही हम। हाँ, बताओ। सहूलियत से कहा था ही हम। बताओ सहूलियत को। दुइनो जने कहाँ कॉलोनी मिले, लेकिन की होश बताया ना। एक एक कॉलोनी ना, दू दू कॉलोनी देबा तो ना बताया। अरे यार, पहले एक दू दिए यार, तू तो चार चार दू दू चक्कर में है यार। चार चार, ठीक है यार। काहे का गौशाला ठहरावा का आई? 100 के धारे, ये बात है, 100 के ये बात है। अरे आकी एक ठवर कॉलोनी, 2 महीना बाद दोनों जने का आइए, लिस्ट बनाओ लिख के हम भेज दे, ठीक है? अरे तो कई महीना में आइए, कुछ 2 महीना में आइए, और हमरो आए बा एजेंट फोन, और हम जाते ही वकील से अच्छी मेरा, ठीक है? जैसे 6 महीना देखेन, वैसे 2 महीना और देख लेबे। चला ठीक है, हम जाते हैं। सुन लिया। नमस्कार। खड़ंजा का बैठवा जा, नहीं तो वही पर से जानते बोटी बोटी काट के खाली मनई बिछावे के चालू करे वाला ही हम। तो आज प्रधानी जात तोहरे घर में सुधार काम कौन होए, हम जाते ही हो। चलो, चला, ठीक है। ठीक है, अगली प्रधानी में देख लिया तू। अगली प्रधानी तो जितबे न करबा। चैलेंज लेके ना जा, हिसाब से जा। देखा, जरूरत तुहू से बा, हमहू से बा। बस ठीक है, काहे दोबारा है? दोबारा का भी सोचे के पड़े हमें सबका तुहका जितावे का है। अब कॉलोनिया पाइया तो जरूरत फिर वोट हमें देहा, ठीक? कॉलोनिया पाइ जा तो ठीक बा, और ना देबा जान लिया तोहर काम खत्म है। हाँ, ठीक है। हम सुन लिया, सुन लिया। तुमसे कॉलोनिया लियब और तुम्हें वोटो न दियब, जौन उखाड़े कोई उखाड़ ले जा। गंधा था, नहाए धोए ना आया का, खाली कुर्ता पहन ले, लुंगी पहन ले। काहे बास मारा था तू, हमें लगता है हक्के शौचा ना है ना। हक्के ना शौचा यार, शर्म लगा यार, गंधा था, हमें लगत गधारा शौचा वाला काम मेहनत करे लगे यार। ठीक है, हम चलते हैं यार। ठीक है, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। प्रधान जौन है बहुत वो करत रहा जौन है उठवादी का। उठवा ना दे, 6 महीना जमानत ना होए। ठीक है प्रधान। इतना रुपया लइया के थाना में कुरई दियब ना। प्रधान पैसवा ज्यादा होए तो हमहू दे दिया थोड़ा कोई में। काहे पैसवा तोहरे कम बा का? पैसवा कमी बा हमरे, हमें जरूरत ही है। काहे तोहरे डिलीवरी ना चाहिए का? नहीं, डिलीवरी ना बा, जौन है थोड़ा वो धान वान लगवावे के रहा ना, वही में जरूरत। अब भाई कहा था आप महीना में 2000 राशन पावत है। हाँ प्रधान, वो तो सही है, लेकिन जौन है कुछ ना कुछ तो करे ही अच्छा, अगर मतलब पैसवा पाई जाबा तो धनवा लगवा लेबा। हाँ, पैसवा मिल जाए प्रधान, जौन है तो ही मार कुछ। हम निमकवा लगाएन। हाँ प्रधान। प्रधानिया अबकी हमें फिर जीते का है। हाँ, हाँ जी, जितबा। काहे? कौनो काम हमरो के कह दिया। तोहार कमवा का कह दी? जौन बताया ना, हुआं ईंटवा लगवावे का है, खंजवा। काहे तू कमजोर है का? कमजोर तो वही है ये। अच्छा? हाँ। कथी से? वही पुलवा जातिया। हम जानी पेटे से कमजोर है। पेटवा से तगड़ा है ये। प्रधानी अबकी हमें फिर जीते का है। ठीक है प्रधान। ठीक है? हाँ, हाँ। 2026 में चुनाव लड़त है फिर। ठीक बा प्रधान। ठीक है? ठीक है। लेकिन जौन बोलत रहे पुल्लू आज हमें, हाँ, हाँ, हाँ। रुआब दिखावत रहे। हाँ, हाँ। ठीक है? प्रधानिया के बाद देख लीन जाए। 6 महीना बंद करा दिया हम उनका। हाँ, हाँ, जब जीता। जितबे के करबा। काहे? ऐसे नहीं का? कौनो शंका बा का? हाँ। काहे? पूरा शंका बा। कथी के? जौन खंजवा है लगवाए हुआ। हम जानी हाथे गोड़े शंका बा। हथवा गोड़वा तो ठीक है। ठीक है, हम जौन कहा थई, हाँ, हाँ। उतना अपने दिमाग में सोचे रहे। ठीक। मान लिया हमार बड़ाई करया हर जगह ही, ठीक? ठीक, ठीक। प्रधानी अगर इनाम है जीत जाई, ठीक बा, ओकरे बाद तोहार घर दुआर फिर बनवा देब, ठीक है? कुछ मिला करे जौन है तोहरे। हाँ, तोहार हम 10,000 फिक्स कर दिया महीना में, ठीक है? ठीक बा, तब तो फिर हम जौन है तोहरे वार से रहबे करबे। चलो ठीक है, हम चलते हैं घरे, हाँ? ठीक बा प्रधान। ठीक है, गुलजार भाई। हाँ, चलो। तोहार समाधान होए। ठीक बा। ठीक है? ठीक है।